का हो प्रधान, सब आइएन कि नाय? हे पड़वा क माई, निकाल हमार दादा वाली लाठी। सुन, ओका 100 ग्राम कड़ुआ तेल पियाए देहे। ये पाकिस्तान वाले सारे जब देखा तब परेशान करत रहत हैं। लाओ लाठी, आज सारेन का पेलिन दी, जब देखा तब पुर्र पुर्र करत रहत हैं। जाबू अब का खड़ी है, खचड़ी अस मुँह बनाए, जा लाओ लाठी। का कही हो, कौन तोहरे लठिए है, एक्की हुई घुड़ो में पड़ी है, जाती लावे। रामदिनवा, ए बिरजुआ, निकाल लाठी, सारेन का आज पाकिस्तान वाले चाप दीन जाए। का हो बग्गड़, कतहूँ जाए के तैयारी करत हा का? महूँ क लिया चलत्या। तू कहाँ जाबे बुढ़ऊ? तू एक हड्डी क हा, लाठी लेके खुदे चलता है, तू पाकिस्तान से लड़े चलबे? तोके खुदे पेली दीहैं वो। तू सारे हमार बेइज्जती करउबे, बग्गड़ के बेइज्जती करउबे सारे, तू सारे भारत के बेइज्जती करउबे। तू रहा यहीं, खा पिया तहीं देह बनवा। बग्गड़ चाचा, हम चली लड़ाई। तू सारे पूरा गांव वैसे लड़त है, ठीक है, तू सारे चल लड़, लेकिन अगर मार खाए तो धई देब ढोड़वा प लात, सारे मर जाबे। का हो बग्गड़, हमहू चली का हो? का हो, ये अपने गांव के मेला थोड़ी है, जे देखा मुंह उठाए तोन फुलाए चला चले। देखा तू सै नाही जा सकते, तू सै यहीं रहा, फूल माला ले बैठा रहा, जब हम सै मार के आउब तो हमका सबका फूल माला पहिनाया। का हो बग्गड़, हमहू चली का यार, हमहू लड़ी यार पाकिस्तान वाले से। तू सारे कहाँ जाबे झोला छाप डॉक्टर, तू सारे यहीं बिल पेला। लड़ाई में तो हमरे जैसे हट्टा कट्ठा पहलवान जइहैं कि ना बुढ़ऊ? चला तुहू रिसिया जिन, चला चला, लेकिन मारा दबा चाप द्या सारेन के। अच्छा रुका, पहले मोदी जी से बात कर ली, उनके बिना आदेश के कहाँ चला जाए, नहीं तो हम तो खुदे पेल उठब। अरे यार, ये अपने देश के प्रधानमंत्री हैं यार, बिना इनके आदेश के कहाँ चला जाए? रामदिनवा, सब तैयार है ना? ए बिरजुआ, लाठी ओठी लीन है ना? रुक सारे, पहले प्रधानमंत्री से बात कर ली तो। लगाओ फोन। यार, हमका प्रधानमंत्री जानत हैं यार, देखा भाई कैसे बात करी थी, कैसे आदेश लेके आई थी। हेलो, मोदी जी, कहत ही जौन तनिक पाकिस्तानवा है, अरे जौन ई अपने बगलिया है, अरे जौन रोज पिटिर पिटिर पादत रहत है, कहत ही गाँव वाले सब लाठी ओठी लेके तैयार हैं, बिरजू हरे सब एकदम तैयार हैं, कहते जाई तो एक सार पेली आई पहले। हाँ, हाँ, प्रधानवा तो या बगलिए बैठा है, यह सार लाठी ओठी लेके तैयार है, लेकिन एक सोचत ही ना लिया जाई, नहीं तो गाँव कैसे चलाए सार। बस मोदी जी, आपका इंतजार है, आप आदेश कइ देते न, एक दुनिया सटा दी। का रे बिरजुआ, सब तैयार है ना? चल सारे। अच्छा चलो ठीक है मोदी जी, कल आवत ही सांसद, कल हुएँ से मिल के फिर इनका सबका लेके पहुँच जाते ही बॉर्डर पे, खतम कइ देते ही पाकिस्तान हुए सारे। ठीक है मोदी जी, रखत ही फिर, कल मिला जाए। देखा बुढ़ऊ, मोदी जी से बात होइ गया है, कल लेके आए उनसे आदेश, ओकरे बाद पहुँच जाए का है बॉर्डर पे, सारे इनके पेली देगा है एकदम। तो प्रधान तू सब आपन सारी व्यवस्था करे रहा, कुछ कमी ना हो चाहिए, नहीं फिर पहले सब जने मिलके तुहीं के पेलब, बता देत ही। और डॉक्टर तू सारी व्यवस्था आपन करे रहा, मान ले बुढ़ऊ हरे कुछ होइए, हमका तो कुछ होए ना, काहे कि हम पहलवान ही। बुढ़ऊ हरे का अगर कुछ होइए तो इनके पट्टी उट्टी की व्यवस्था करे रहा, नहीं प्रधान के बाद तोहरे नंबर रहे। चला ठीक है बग्गड़, सारी व्यवस्था करे रहब, बच के जाया, लाठी उठी लेके जाया, हमरे तरफ से दुई लाठी मारा सारेन का। अच्छा यार बग्गड़, तनिक कुछ खाए पी लीत यार, फिर कल चला जात। जान्या, तनिक आज कुछ तबीयत है डाउन। चला ठीक है, सब जने तैयार रहा। रामदिनवा, हे बिरजुआ, सब लाठी ओठी लेके आइए समय से। ठीक है सारे, चलत ही, हमहू चलत ही, कुछ खा पियब, सोब, फिर कल सबेरे देखा जाए। और तुहू से चैनल सब्सक्राइब कइ लिहा, वीडियो अच्छा लागे तो लाइक कइ लिहा, और कमेंट में बताया का कीन जाए इनके सबके साथे।